कहत है सढ़ुआइन, एक बात कही, बुरा न मानबू? नहीं, नहीं, बोला जीजा। देखा सढ़ुआइन, जानत हौ हम जोश जोश मुँह कह दे तोहका कुल चीज खियाउब। हाँ? लेकिन जानत हौ हमरे लगे ना पैसा ना, पैसा तू दे देहु ना। भागा नदीगाड़ू, भगवती गाड़ू, हुआँ से कहि के लइके आया, चलत ही हम तुका। हे बुढ़ऊ। का हुआ है? का हुआ है? बैठा रही है हरदम आई। हमार दीदी आयन, राशन पानी लउबो कि नाहीं? राशन पानी हम लेके आउब कि तू से लेके आउबो? जाए के लहे आवा। हम ना जाब लेके आवे। ना जाब। बस खाए के तन फुलावे के बैठे रही हैं। हम आपन खात है, तोहार खात है? तोहार खात है कि आपन खात है? कतौ भंडारा हेरत रही, बिना नेवता के चला जाई। भंडारा के नेवता आवे तबे जाए, तो थोड़ी जाए थे हम। वैसे थोड़ी जाए थे। तन फुलाई बैठे रही। जा लेके आ बाजार से। हम ना जाब, बल्कि पैसे दे दे, चली जाओ। पैसे दे दे, चली जाओ। हम बाजार उजार के रास्ता ना देखे ही। हाँ, हमरे जाए के शक्ति नहीं है। मोटका भैंस के, अपना 10 पसेरी खा लेबो और वही में अपने बहिनों के बुलाए हो, हुरै बिदी। हुरै बिदी। तू ना हुरतू पाँच पसेरी? सही कहा, सही कहत है बिट्टी, बुलाए हैं अपने बहिनी के। बुढ़ऊ, तू ज्यादा जिन बोला। तो ना निकल आए बे, तू ज्यादा जिन बोला, ये हम बहुत ज्यादा बनते हैं। ला बुढ़ऊ, तार मोटा नहीं तो ना खिया होता है। हाँ, मैं तो पता रही। ला बुढ़ऊ, तार बिटिया बोल दे, तो ना निकला बा। हमार बिटी बोलता है, जिन बोल, बता देते ही है। ते जिन बोल। सब बोला। रानी कहाँ गई? तार दीदी कहाँ गई? वे घर में हन। एक पसेरी खाए को लड़ी रही, से कुछ काम वाम करे के नाई। हाँ, तोरे ना घूमी ही ना गली गली। गली ना घूमी ही ना। भैंस के तू ज्यादा जिन बोला, वही में अपने दीदी को फंसा ले ना, अपना एक अढ़ैया खाते हैं, घटे घटे रहत है रोज। हमें इतना रिस्क पाई थी। बिट्टी ते कुछ खाए कि नहीं खाए? कब खाए हम सुबह वैसे? हे, हे, पाँच अढ़ैया नहीं खाऊ खनवा। मर मर जाबू, तू ज्यादा जिन बोला। एक कढ़ाई दाल चढ़ा रहे और भात पूरा गइल निकाल खा लीन, हमरे दीदी खातिर कुछ नहीं बचाए। तो कैसे ऊपर चढ़ी है ये, तो उधर चल। ना चलब। हे, मारम मर जाबू, दुइये चप्पल मारब, यहीं उलट जाऊ। हाँ, दुइ चप्पल मार, हम देखी उल्टा थी। चली जाओ हियाँ से, आइए न अपने दीदी के बोलावई। चटकाई लेस। तो थोबू चट। तोन फुलाई, बस ऐसे हथियन की नहीं चले, कह दे बस। अरे तू चश्मा बोला ले, अपने एक अढ़ैया खा के टांग फैला के सोवत हिन, और हम अकेले कुछ काम ना करब। एक चश्मा हरदम लरी रहत हिन टांग फैलाए के। एक आध दिन तोहका वैसे लागे ना, अखिए पिराए लागे ना, तू चश्मा लगा लेबू, तब सबके ना चश्मा, चश्मा बोलाबू। कितनी पतराइन गई यही है। हे बाबू, हाँ। पहले ई बात बताओ, हमका पैसे दा, हम जाता ही चाट चाउमीन खाए गेटी पे। गेटी पे डंटा चाउमीन खाए। 200। 200? ये निकल गए पैसे, 200। ला भाई, जा, आराम से लुके देखेंगे। जा दे बाबू। हाँ, जा जल्दी खाए पी के आओ। चटकाई लेस। बेटी के दे दे है खाए खातिर। ते हमरे कपड़ा चल लाबी? और का चल लाबई? ये हैं। बैठा रही हैं। मैं कपड़ा खाबी। जय राम चाचा। जय राम भाई, जय राम। और? और ठीक बाटे ही है। कहाँ पतोहिए से लड़ा बाटा है? अरे, पैसा मांगत बाटे है, एको रुपये दे ना। एको रुपये दे ना। राशन पानी मंगावे कहा दे तो पैसा मांगत है इनका। राशन पानी अपने मनसेधू मंगावा ना। हमने मनसेधू से मंगावा। हमसे मंगावत हो है। कहो चाचा। हाँ। सुने तोरही के रिश्तेदार आए बाटे है। अरे, दुल्हनिया के बहिन आई बाटे एक ठे। तहार बहिन आई है न? हाँ। अच्छा, जवन हाँ सुल्तानपुर वाली है का? हाँ, सुल्तानपुर वाली। चला ठीक, वो बियाह में देखे रहे हैं, जब तोहरे जवन आई है गए बराते में, ओकरे पहले हम देखे ना रहे उनका। देखे ना रहे। का करबा उनका देख के? अरे काव करब, आई यही है, देख लेत ही भाई, आई यही नहीं तो हम कहे हाल चाल ले लेई। हाल चाल ले लेई। और का? अरे काव देखे ही आई है। कहाँ बाटी, बुलौता ना, बातचीत कर लेई। रुका, बुलावत आई, बातचीत कर लेई। बुलावा। हे दीदी, दीदी हो। हाँ बेटी। हाँ, हे मिले ही आए हैं। सढ़ुआइन, तू कब आऊ है? कल्हियाँ आए हैं जीजा। काल आऊ है? हाँ जीजा। तू कहिया बियाहवा कैलहू है? अरे कैलीन जीजा। देखा, अपने बाबू के हमरे ही ना भेज पाऊ, हम तोसे जौन बियाह करे खातिर, अतकुआर रहे, तोहका बियाह में देखे रहे हैं, हम तोहका जैसे देखे रहे, हम कहे जौन चश्मा लगाए हैं सढ़ुआइन, उन्हीं से बियाह करब। आपन हम बियाह नाहीं कहे, तू जौन है अपने बाबू के हमरे ही ना भेज पाऊ रिश्ता खातिर। अरे जीजा, हमार बाबू दूसरा जगह रिश्ता देख के कई देहन, का करी? का करी अब, अब काउ बताई अब हम, जान हमरे गुस्सा लागत है, जवन तोहार मनसेधू बाटे न, हमरे गुस्सा लागत, हम मरबो करब अब। अरे जीजा, तू बियाह कैला, उनका काहे के मरबा? हम ना बियाह करब, हम तोहरे चक्कर में रड़ुआ रहब, हम पूरी जिंदगी बियाह ना करब। अरे जा तू रड़ुआ रहा जीजा, रड़ुआ रहा हमरे तरफ से तू जा। सड़ुआइन, तू ऐसन काहे बोलत हो? हे, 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 काहे के इतना झूठ कहता है? तहार बियाह होई के बता, सड़ुआइन के सामने कहता है, हमार बियाह नाई भवा। काका, तू बताओ, कहाँ बियाह भा? हमार बियाह नाई भव ना? तोर बियाह के जाए होए? हमार बियाह नाई भव यार, काका केस पगलान है। 10 दाईं बियाह करे हैं। मतलब हमका? हाँ? भट्ठा पे काम करते तो दूर लड़कियां ना पता हमका? अच्छा, मान लो बियाह भव सड़ुआइन तो हमू का होई गे? हाँ, और का जीजा, सही कहत है। इनके बिट्टी बियाह भा है? हाँ, 10 दाईं करे हैं। का जीजा? सड़ुआइन, का भा, बियाह होई गे तबो कहत है, मतलब बियाहवा कइले, दुइ बियाह हमार दुइ मेहरारू हो जाई ना? नहीं, नहीं, हम ना रहबै। हाँ? मारा दुइ झापड़, हमरे बहिनी से बियाह करबा? का कैसे होए? अरे, एक मिली बाटे, दुइ चेंगा पोंगा संभाल ना पावत है, फिर ना उ ले जाके रखबा? सड़ुआइन, तू हमरे साथे धोखाबाजी केहे बाटू है। मान ला हम बियाह कइ ले, तोका बियाह नाई करे के रहा, तोका हम जब बियाह में देखे रहे है, तबे हम ठान ले हम तोहे से बियाह करब, लेकिन तू बात नाई केहू हमसे। तू बात नाई केहू, कोइला एस मुँह ले आयन हमरे बहिनी से बियाह करे। हाँ, देखत तो हा दीदी, हमरे गोड़वा के धोना हा तू। अरे, कलूटू। अरे मान ला कलूटू वही तो हमू का बात होई भाई। हम जौन भट्ठा पे काम करी थी, मजे के पैसे कमाई थी, 400 रुपये दिहाड़ी। हमार आदमी दीदी सऊदिया रहत, इनका बताए ना है ना? हाँ। सऊदिया रहत हमार आदमी। अरे ओकरे गोड़वा के धोना ना है ना तू कलूटू। अब सड़ुआइन, अब बेइज्जती करत हू जान ला। बेइज्जती करत हूँ। काका, ऐसे करब, घरे बोलाई के देख ला। तो चल ला बे। अच्छा चला ठीक, मान ला बियाह नाई केहू, चल तू हमरे साथ हो जाओ ना, चाट चाउमीन खाई ले तू ना है। मारा दुइ थबड़ा। नहीं दीदी, जाए दा, कुछ पैसे से खर्चा करवा ली, चाटे चाउमीन तो खाए के हाँ, हाँ, है। सड़ुआइन आवा, आवा। हाँ, जा, जा, हाँ, जा, चला। जा। आवा, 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 चला, लेकिन हमसे दूर ही दूर रहा तू ना, छुआ ना हमका। आवा। आवा सड़ुआइन, आवा। हाँ जीजा, चला तही चला। कहते सड़ुआइन? हाँ जीजा। तू काऊ काऊ खाबू? जीजा, हम देखा चाट खाब, चाउमीन खाब, फुल्की खाब, हम बहुत कुछ खाब जीजा। सही में? हाँ जीजा। कहते सड़ुआइन, एक बात कही, बुरा न मानबू? नहीं, नहीं, बोला जीजा। देखा सड़ुआइन, जानता हूँ हम जोश जोश मुँह कह दे तोका कुल चीज खियाउब। हाँ? लेकिन जानता हूँ हमरे लगे ना पैसा ना, पैसा तू दे देबू ना। भागा नदीगाड़ू, भगौती गाड़ू, हुआँ से कही के लेके आया, चलते ही हम तुका चाट चाउमीन खियउबे। कहाँ हरी भागत हूँ, हरी आवा। करिंडू, भगौती के लूटू, हमका चाट चाउमीन खिया के लेके आवत, हाँ, पैसा ना है ना, आवा हाँ चाट चाउमीन खियावे कलूटू। सड़ुआइन का कहाँ ऐसे, सड़ुआइन रुक जा कहत ही। नदीगाड़ू, आवा हाँ, हमका लेके चाट चाउमीन खियावे, वहाँ बड़े बहनिया से कहे जाते ही पैसा वैसा खर्चा करवावे। अरे मान ला ये रास्ता में पहुँच कहत हाँ, पैसा ही ना है ना। सुना, सुना, बतिया सुना, हरी आवा, हरी आवा। हाँ, बतावा। सुना, देखा तहार मनसेधू सऊदिया रहत हैं, जानता ही हुआ, हम भट्ठा पे काम करी थी, अब जानता हूँ भट्ठा बंद हो चुका बाटे, बारिश आवे वाला बाटे, पैसा नाई पाई तो तोहन खिया देबू का होई जाए, हम जानता हूँ अपने हाथे से खियाउब तोहका। अरे नदीगाड़ू, तू हमका खियाउबा, अपने मनसेधू चले पैसा खर्चा करबे, यही खातिर तुका पकड़े चल के खियावा हमका, अपने मनसेधू पैसा खर्चा करबे हम। कहो भाई, मेहरारू कहाँ ले घुमावत हा तू? नहीं, नहीं। मेहरारू ना होई, यारी आवा सड़ुआइन, हरी आवा, तू कहाँ हरी जा, तू हरी आवा। तू हट जा नदीगाड़ू, तोहे लगे ना हो। जानता है भैया। हाँ, बताओ, के है? रामलाल सड़ुआइन नहीं यार, इनका जाते थे चाट चाउमीन खियावे, जवन है हमरे लगे पैसा नाई बाटे, ये भड़क गई हिन, देखा छी। भाई, तू रामलाल सड़ुआइन तू ले जाता खियावे? हाँ यार, अपने कहे नहीं, अपने कहू कि नहीं चलब तो। हाँ, कहे है, जीजा कहे, कहे, "चला जीजा, हमका खिया दा चाट चाउमीन फुल्की।" कहाँ चला, चला खिया देबे। हियाँ आवत ही जानता हो जीजा, कहा था कि हमरे लगे पैसे ना, ना, नदीगाड़ू। अरे सड़ुआइन जानता, तू चिंता जिन करा। हाँ। एकरे पास 1 रुपया नहीं, भट्ठा पे काम करते जानता हो। हाँ, देखत है कलूटू, एकरे पास का हुआ ये है? देखत हो, कराधल है, ये आपन ड्यूटी है जानता हो। हाँ। महीनों में 10,000, 20,000 अरे ना, जीजा, हमेशा चला। कमात रही थी। हाँ। देखत हो, इनका साथ जिन चला जानता हो, चला हम तो एक एक आइटम खिया। ए, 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 हमरे बीच में जवन है, तू जिन आवा। तू हट जा नदीगाड़ू, तू हट जा, तू हट जा नदीगाड़ू, तू हट जावे ना कर भगवती लूटू। अब देख, तू हमरे बीच में आवत है भाई। चला हो। हमार काम गड़बड़ावत है, हम सड़ुआइन बहका के लिए क्या तू ले जाता है अब? भाई, तू एक शादी करे यार, एक खौर करबा यार, हम हन कर रहे, हमार शादी नहीं भवे यार। मतलब सड़ुआइन हमरे साथ नहीं जाबू तो? नहीं, नहीं, तोर साथ ना जाबे। तब जा। सड़ुआइन तो चलो तो खिया दो हाँ, यहाँ। चला, चला अपने साथ। जा। नदीगाड़ू। काका जयराम। जय जय ससुर, ऊपर ते जय, जयरामी करबा, कहाँ गए हो जोन लिया के रहा? के? अरे, ओकर जोन बहनिया आए रहे। अच्छा, जेकर लिया के रहे हम? हाँ। काका, काऊ बताई जानता है? वहीं रास्तों में जैसे पहुँचे, कान निकाह हेराई गइन, ये कहे गायब होइ गइन, हमें पता ही नहीं चला कहाँ चली गइन। अरे भाई, तू कैसे जात रहे, तोका पता ही नहीं चला? हम आगे आगे ही, हम कहते, "आवा, आवा, सड़ुआइन आवा।" हम आगे आगे निकल गए, वो कान निकाह पीछे पीछे चली गइन, अब दिखावे नहीं कि। अरे, हिंगे तू हाथ पकड़ के लेके गया रहा कि छोड़ दे बीचों में। हाथ छोड़ दे, हमार हाथ खजुआए लाग, हम अपन हाथ खजुआवे लागे, जवन आई आदमी कहाँ चली गई? काका, तू हमरे ऊपर शंका करत है का? कहाँ गई? आओ इनके पहले कहू तो। केका बुलावत है? अरे जेकर बहिनी है। बाबू? अरे तोहर बहिनी पता ना कहाँ हेरवाए दे। कहाँ हेरवाए है? हेरवाए ना आई हम, अब का जानी कहाँ चली गई तोहार बहिन। का जानी कहाँ चली गई? हमरे बहिन के ना लो ना, ये लड़की देखत है, ये गन मारा। देखा काका, मार जिन खियावा, जानता है, हमार कौनो गलती ना है हमू। मारे कहा था, हम तोड़वाए दे बब्बे। का हो, आ गया? हाँ, आई गए बहिनी। काका जानता है, तोहन बचावा। का हम बचाए, ओकरे बहिनी खेलवा के आई है हियाँ? काका बचाए? अच्छा बा, हेराई गया, अच्छा बा, हम तो मौज कर। हे, चल, कहियो, इससे मार मर जाबू। काका, तहार पतोह जान। हमार बहिन कहाँ की बतावा? बहिन तहार देखा बतावत ही ना, हम उनका कहते सड़ुआइन आवा, सड़ुआइन आवा, हम आगे आगे जात ही है, और जवन है पीछे पीछे पता नहीं कहाँ गायब होइ गए। हाँ, भले तू अच्छा की है ले जाए, अच्छा। जात की हाथ पकड़ के लग गया रहना उनका, चश्मा ये मारे के चाहत रहा। अरे कतौ बेचे उसे नहीं? चश्मा ये बोलबो, और का? नहीं काका, हम काहे के बेचब यार, जना मुरई गाजर हम बेच देबे यार, तो हम उल्टा बात बोलत है। भट्ठा पे काम करते पता लग, पैसे थोड़ा कम पड़त रहा हो तब। हाँ, हाँ, एक करियंडू हमरे दीदी के लिए गए। हम हरकत रहे, हमरे दीदी के जेल लिए। मार, मार, एक और मार। अच्छा, अच्छा बहिन हेराई गई। देखा काका, हमार गारंटी खतम, हम तोहका से सूचना दे दिहे बाटी है। अब वो घरे आवे चाहे ना आवे, हमार जिम्मेदारी ना होए। हमार फर्ज है बतावे, हम बताए दे बाटी, वो कहाँ गए, जहन्नुम गए होए, हमसे नहीं मतलब। तब ये उठ के भाग ना चाहते हैं। अच्छा, हम मर गए होए। हाँ। अच्छा, मोरा भतनी हो जाबो। पहली बात तो उनका जवन आई है, बियाह होइ गया है, धोखेबाजी के है ही नहीं। बियाह? तोहर दोस्त मेहरानो ना आया है। बियाह ना हो उनकर, तो एकदम बैठी रहे, भट्टा तू ईटे पास रहा। हमसे जवन आई, हम उनका देखे रहे, तबे हम वादा कइले रहे, हम इनसे बियाह करब। तो वादा किन नाम से बता रहा है? हम केहू से नहीं बताए, हम अपने दिल में ले रहे, हम अपन प्रण कइले, हम इनसे बियाह नहीं से करब, हम जवन है धोखा दे दीन हम। हमार दीदी ऐसे मनाई, ओथा बियाह करे, भट्ठा में ईटा पाथा घामे घामे करियंडा एकदम कोयला हो जाए। आ यहाँ। अरे चला, अब दो तीन दिन जवन है, अब स्किन लाइट लेके अब लगाओ ना, हम गोर हो जाए भाई। तो फालतू ज्यादा बोलबे तो ही भगबे। हाँ, हम जात ही है काका, हम जात ही। जा ही भाग। भले हमको मजा आएगे। ए, चटकली तो मजा आएगे। ए, हमर बिटिया के मार बिताए। हमार दीदी काहे छोड़ के आए? हाँ, पता वो ना। वो छोड़ के रही नहीं। तो ये का बोलत हईन? बेचारी। ए, गेट के तो रहीन। तू गहने उठा चाउमीन खाए। और का आए? चल राजी, तुम झगड़ा जिन कर। बुढ़ऊ, तू एक एक कढ़ाई खाए खाए बैठे रह, हमरे दीदी के ना हेर पावता है। हमरे गोड़े में थोड़ी जान बाटे, हम जाए खेल ले, यही चल पे उते नहीं आई यही है। हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे चला थे। जा और बोल। का जात बरे भैंसिए? भैंसिए? अबे मार। जयराम काका। जयराम भाई, जयराम। दीदी, तू थेरार रहू, कहाँ से आऊ? हाँ, बिट्टी, हम वहीं हेराई गई रहे, उ जौन लेके गए रहन जीजा, हमका नदी गाड़ू वहीं छोड़ के चला आएन, हाँ? काहे ओकरे कोई लोग संग जिन अरे, जा। हम जाए बहुत गलती के है, बिट्टी। तू कहू जाए तो चाउमीन चाट खियाई, अरे, खियाए? हमरे नदी गाड़ी के पास एको रुपया ना आ रहा, छोड़ के चला गा हमका उ फिर बिट्टी। से आ गई तू चश्मा, ये हेराई गए रहू तो हेराई गए रहू। अरे, एक तो जने हेरे ना जात गया, वहीं चौराहा घूमत हैं, भटकत हैं, भूली हैं। हमें बताए रामलाल खिया आई, हम कहे, "चला ठीक है, पहुँचा देता ही।" भाई, भाई, ये बहुत सही काम किया, जो हेर के लेके आए है। हमरे भाई, पतोहिया हमका मारत बाटे। हमरे दीदी के मारे का वो? का, हम का कौन गलत काम करी थे? हम तो सही काम करी थे हमेशा। ना, एकदम सही काम किया, जौन ले आए दिया है, घरे पहुँचा देना, ये हमें डंडा लेके मारत जात बाटे। तो समैया हेराई गई हो तब। ए, तू छोटकलियो ज्यादा तेज बोला। ज्यादा चिल्ला जिन जा, इनका लिया जा घरे में। हाँ, के का लिया जा? अपने दीदी के। जा की अपने दीदी के लिया जा घरे में। जबान लड़ाओगी? और का लड़ाओ? जल्दी लिया जा। ना लिया जा। तू दादा दूसरे के साथे छोड़ देबे। अरे भैया, हम रोकत रहे हैं, तब उ लेके चलक करियो है। कैसे लेके चला गया? अपने मन लेके चला गया? अरे, ओकरे दो लड़कियां बच्चा हैं। दीदी, हम रोकत रहे, जिन जा, ओकरे लगे पैसा नाइन कोई लोग के। अरे बिट्टी, हमका कहन चला, खूब अच्छे अच्छे से बात कहन, फुसलायन कहन, चला तुका चाट चाउमीन खियावत ही। हाँ। हम अउ लेके चली गए। आइटम खाए के रही। चली गए रहे, ओकरे बाद वहीं छोड़ के नदी गाड़ा चला गया हमका कलुटुआ। छोड़ के चला गया। और उ 10 बियाह करे रहे, तो से जात रहा बियाह करे। पढ़े लिखे नहीं हो का? तोहका पता होता कुछ रहत घर और? नहीं, तुहिन बहुत पढ़े हा, हम कहाँ पढ़े ही? अरे, बहुत ज्यादा बोल। अरे, जबान जिन लड़ावा, पहले लिया जे घरे में उनका पानी सानी दे। ए, हमरे दीदी ज्यादा जिन बोला कर। अरे, तो नन झोड़ ऊपर लेकर भी हिंगे। हाँ, करब। हे भैंसियो, चली जा घरे में, आई यहू। तू ज्यादा ना बोला चटकैली यहू। अबे हमका जानतू ना है। जानतू ना। हे दीदी, चला तू घरे में, घरे से एक चक्कर में जिन पड़े, ऐसे बहुत चालाक है। ये सब चोटकैल हम बहुत देखे, ये हमरे मुँहे आए हू बहुत लागे। जा तू माई। ना कोइले माई। हे दीदी, हे। पहले अपने देख ला कलूटो। हे दीदी, तू चला घरे में से जा। अरे जबान जिन लड़ाओ, सीधे घर में जा। कहीं जा घूम जा, बताओ कब से। और बताओ दादू, चली हम घरे तब? हाँ भैया, अब जा, बहुत सही काम किया है। चला ठीक है। निकला घरे तू। अब मैं थोड़ा लेटी। बिट्टी, तै जे पानी ले आओ, हम अब चलते थोड़ा आराम कर ले। नाही बाबू, तोहका आराम करे के नाही। तो का करी, खेत गोड़ लेबे हम? जे काम करा। हमरे तो एक बिट्टी उठे के हिम्मत ज्यादा ना बाटे है। हमें मोटाई चला जाता है। आए हैं, जाता ही हम। जा।